देख भैया, कितना खीरा लटकत है, करके ऊपर फरा है खीरा, जितना पेड़वा ना है, ओसे ढेर खीरा फरा है। देखो भैया बाबू लोग, ई सबके कौन मेर के खीरा के पेड़वा लगावत ही कि इतना खीरा फरत है। और अम्मा हमरे बैठावत ही हर सलिए, एको खीरा नाहीं फरत है, फुलाए फुलाए कुल खतम होइ जात है। पेट भर के खीरा कहियो खाए के मिलत नाहीं है। भैया बाबू लोग, अगर घरे फरा रहे तो चाहे जितना तूर तूर खाओ। गाँव में बेचे आ जात है तो अम्मा हमरे एक्के खीरा लेत ही, तो वह खीरवा में आठ फाकी करत ही तो एक्के फाकी मिलत है भैया बाबू लोग। और जब हम गेहूं वहूं चोराए पाई थे कहूँ पैसा वैसा, तब खरीदी थे अपने मन के, तब खाई थे पेट भर के। तो जितना हम खाई थे नाहीं है भैया बाबू लोग, उतना कूट के अम्मा हमरे निकाल लेत ही कुल। तो यही खातिर हम अबकी कहियो चोराए नाहीं गेहूं वहूं। एक दिन चोराए रहन तो आइसक्रीम खाए रहन, तो अम्मा हमरे घरा रही नाहीं, ई नाते जान नाहीं पाई। एक दिन तरबूज वाला आए, जुगाड़ लगाए कि कौनो चीज चोरा के लाओ खरीद ली, तो चनक बोरा में जैसे मौनी डारेन, तैसे अम्मा हमरे पीछे से पहुँच गई। कही दहिजरू पुताऊ नहीं का ऊपर छिड़िया मर जाबो, ई कहाँ चना लेके जात हम मौनी भर निकाले। तो हम कहन, "अरे अम्मा ले जात रहे भियावे, हम सुबह चबाए खाती।" बस भैया सोलनिया जानत रही, बताई दीस कि अम्मा हो ले जाते तरबूज खाए खाती। फिर वही दिन कूटा गए भैया। तब से कान पकड़ लियन भैया कि कहूँ चोरा के खाई लियब खीरा तरबूज, लेकिन खरीदब नाहीं। तो आज जुगाड़ लागी गया, बिना चोराई लिए खीरा कहूँ चला जाए यहाँ से तो जाब नाहीं। ले जा घरे छील के काट के नमक मार के वही लागे बैठ के पलथी मार के तब खाब। हम केतना लेके जाबे करब, अगर बड़की अम्मा बोलाए लाए होइत, उनहू तुरती दोनों जने लेके जावा जात तो होत काम भरे। अब ना हुए तो जाई बोलाए लाई बड़की अम्मा का। अब भैया बाबू लोग, बड़की अम्मा हमरे जनते हो, चोरी करे में नंबर 1 पे हैं। कहूँ कौनो चीज देख लिए तो छोड़ के आइए नाहीं बिना चोराए लिए। अरे अम्मा जाहू को नाहीं पड़ी, आ बड़की अम्मा आवत ही। अरे हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, जल्दी आवो। का हुआ रे कलुआ, का चिल्लात रहे तैं? ये खीरो खेतवा में का करत है भला? रखाए तो नाहीं कह दिस है कि सतिया रात हो दिना भर हमार खीरवे रखाओ। अरे बड़की अम्मा, हम्मे खीरा रखावे के कही? हम जितना रखाई इतना ये जेकर उससे ढेर खाई ली था। तब भला बताओ करेठवा, तैं यहाँ का करे आए दूसरे खेते में हियाँ? हमहू जात रहन खरिहनो कोरिया कंडी पाथे रहन, तो कहन जाई ढुए लाई, ला छान दियाई, तो हमहू बोलाई रहे तैं। अरे बड़की अम्मा, तू वही नहीं समझ पाई हमार मतलब हुआ। कौन मतलब है हमार? काहे बोलाए ना? आ कौन पता करेठऊ, तू कौन मतलब बे बोलायो है? अरे बड़की अम्मा, देखत हूँ कितना खीरा फरा है। बोत बोत मर जाती हर सलिया, एको खीरा फरत है, कुल जरी जात है पेड़वा। हम ये कहत रहे कि केहू है नाई खेतवा महिया, और दुपहरिया है, चलो तूर ले चला जाए, घरे खावा जाए। करेठऊ, यही खरती तू बोलायो है? और सही कहत है कलुआ, यह मेर का खीरा तो हम फरब कहूँ देखन नाई कि पतवा नाई देखात है, खाली खीरा देखात है। ई खरती तो कही था बड़की अम्मा कि तूर ले चलो, तूर तो देर नाई लागी, हेरहू के नाई है। अब केकर हुआ खीरवा भला रे कलुआ, ते कैसे जाने कि यह खीरा है? अरे बड़की अम्मा, चटकीला का हुआ है, रोज तूर तूर लेके जाती अपने मोहरा पे की बोरे बोरा नाई देखत हियो। चटकिलिया भतार काटी को तब तो तुरबे करब। रोज कुछ ना कुछ मांगे पहुंची रहत ही। और चली जाओ मांगे कोनो चीज तो कही नाई है बड़की जिज्जी, साफे कही देती कि हमरे ई चीज नाई है। तब का बड़की अम्मा, जब कुल चीज मांग के ले जाती नाई देती तो चोरा के ले चला जाए हमरे। बड़की अम्मा, यारे नाला बड़बड़ता हम तूरी था, हरे नाला तू तूर लियो। हाँ तूर कल्लू तूर तै, हम तूरी था। कलुआ, या कलुआ, राम के दिन भर ही घूमत है अगिया बगिया महिया, एकर दहिजरा पूते के दिन भर नाई पता रहत है। कलुआ रे, ये करेठवा। अरे बड़की अम्मा, देखो अम्मा हमरे चिल्लात ही वहीं से, हेरत ही हम्मे। चिल्लाए दे वहीं, एक किनारे चिल्लाए। जैसे कहूँ घर से डोलत है तैसे हेरक शुरू कर देत ही पीछा में। नाई जानत ही कि लड़िका हो यार वर जात है खेले वाले। अरे हे करेठवा, वहीं का करत ही रे? देख ली, देखो भतार काटी वहीं से चिल्लात ही, ये बिना पकड़ाए दिए छोड़ी नाई। रे करेठऊ, अब पकड़ के तोहार हुए बुलबुलिया, उठा के पटकब चार थाई लिदिया निकल आई वही लागे। दहिजरू पुतऊ, तू वही माई हंगा के लेके जाए। धान गेहूं चोराए के घरे नाई पेट भरत है, यहाँ खीरा चोरावे पहुंचा है। देख लीस कहूँ चटकिलिया, तो चार दही पटकी वही लागे। अरे देख पइया अम्मा तब ना। भतार काटो काऊ हाल लगाए ही। अब तूर लियो हमरे कल्ले से चला जावे। तू आई और हाल लगाई पकड़ाई देबो ऐसे। नहीं बड़की जीजी, एकर आदत बहुत खराब हो गया। हमेशा जाए ना कचाए। यार गोहरइबो तो वहाँ निकल जाई, वहाँ गोहरइबो तो वहाँ निकल जाई। दिन भर हम गोहरउते रह जाइत है। केहू यहाँ से ओरहन लेके आवत है, केहू वहाँ से ओरहन लेके आवत है। अच्छा रहाई दे दखिनहा, वो बड़ा हो जाई लड़िका है। भूज के बहाय डारत है, बड़ा काहे नहीं हो जाई है। अरे अम्मा चुप रहा, अतना कुल हमरे तूरन खिरवा, और तहूँ तूर ले थोड़े कहिया, अब भाग चली घरे। सही कहा था दखिनहा, गुहार न लगाओ, तुरवाई लिहा ले आई और चली भाग चली घरे। नहीं जानत ही कि चटकिलिया का खेत हुए, पानी पी पी गरियाई हूँ। बड़की जिज्जी, लेकिन माने के परी कितना खीरा फरा है। हम वही कहाँ यहाँ आई तो देखी, ये कलुआ हमें गोहराई से जात रहन खरिहनवा में। नहीं बड़की जिज्जी, हम तो जनते रहन कि चटकीला खीरा बोए ही, बोरे बोरे रोज तूर के लेके जात ही, लेकिन यहाँ तक कहियो आयन नहीं। चलो बड़की अम्मा, बहुत खीरा हो गया, पेट भर भर खावा जाई। चल अम्मा चल। भलाई खेतवा कुल कौन हमरे देखात है खीरवा के? अमुड़ो धरे है, कुछ लागत है तूर के कुल धरे है का? अरे किया हुआ खेतवा में हो, का करत है हमरे खेतवा में? अरे बड़की अम्मा, हाली हाली चलो, नहीं तो फंस गई हो। आ गई चटकीला, गोहरावत ही। चलते नहीं दौड़त करेठऊ, आ जाए तब ठीक है, बहुत चोरी करे में आगे हो। रुको तो तनिका, भागो ना, बहुत मन पर का पाया हो तोहरे सब चोरा चोरा लेके जाए के। चल अम्मा चल, हाली चल, चल, चल लेके भाग चली, जानी नहीं पाई के रहा। जाओ कल्लू, मुड़ो धैलियन चली नहीं जात है हमसे हाली हाली। ठीक बा, मोटको भैंसियो, तुम बहुत चोरी करे में आगे हो। वो लड़िका रहा या ना वो लड़िका रही, चोराई ही खीरा तना कुल। आओ बड़की अम्मा, हाली हाली चली आओ कोनो मेर के। ए, चलते तो हन कल्लू। अच्छा, तो तोहरे सब जने रहो, घर भर मिल के आए रहो खीरा चुरावे। काहे भागी जात ही मोटका, हरिया ताको तनिका, हमरे वरिया ताको तो। चल अम्मा, चल, हाली भाग चल, चल। रुको, रुको, करेठऊ दहिजरू पुतऊ, रुको, ये काहे भागा जात हो? रुको मोटका भैंसियो, भागी जात ही, चुराई लिए। अब तो कलुआ दखिनैया भागी गई, अब हम यहीं पर बची हैं, का करिहैं? अरे हे मोटका भैंसियो, काहे नहीं सुनती हो? किया हो बहिनी, का गोहरावत हो? अरे मोटका भैंसियो, खेतवन तूर लियो खिरवा हमरे, लइके जात ही टोकरी भर के, अब कहत हो किया हुआ, नहीं देखात है कि हम फूटा परा तोहरे? अरे बहिनी, देखावे करत तो काहे पूछित किया हुआ? अब बहिनी केकरे खेते में पहुँच गए हम, अपन खेतवा जान के आए रहन कि चलो खिरवा तूर लाई, फरा होई। काहे मोटका भैंसियो भतार काटो, तू अपन खेत नहीं चीन्हत हियो? अरे बहिनी, खेत काहे नाहीं आपन चीन्हित है, लेकिन यह से तनिका तकलीफ है अखिया महिया, होइ सकत है केहू दूसरे खेते में पहुँच गए होई, जान नाहीं पाएन बहिनी। तो किया हुआ बहिनी, केकर खेतवा हुआ बहिनी, गलती होइ गा, माफ करेउ। कलिया गए रहन बस्ती, देखा के आएन है, ड्राप व्राप दिए रहा अखिया के, लेकिन अबहीं ना एकदम साफ देखात है, सब टुए टुए चली था बहिनी। फिर बोलाए है एक हफ्ता बाद आयो, तो कहन दवाइया ओराइ जाए तब जाई। अरे बड़की जिज्जी, का भा अखिया में? हम चटकीला बोली था, तू चटकीला के खेतवा में तूरत रही खिरवा। माफ करो चटकीला बहिनी, तोरे खेतवा में पहुँच गए हम टोवत टोवत। हम तो आपन खेतवा जान के आएन है कि लाओ चली खीरा फरा होई, तूर लियाई, नहीं बियाड़ होइ जाई कुल। अरे बड़की जिज्जी, कब से परेशानी होइ गा अखिया में तोहरे, हम तो जानी नाहीं पाएन। अरे बहिनी, गेहूं कटनिया महिया भुसवा उसवा हुआ धरत रहन, परि गए रहा गर्दा कुल। तब नाई लाएन ड्राप व्राप, हम कहन गर्दा परा है ठिकाई जाई, तो इन्फेक्शन होइ गए रहा कुल, धूधुर बिलगाए लाग। देखत ही साफ देखाई नाई परत, चीन्ही नाई पाएन कि खेतवा केकर हुए और के बोलत है हम्मे। नहीं भला हम तोहरे में खीरा चुरावे आइत, ऐसन काम करी थे बहिनी? हमरे अपने खेतवा में बियाड़ हुअन जात है। जाओ बड़की जिज्जी, हमहू माफ करो, गलती होइ गा हमसे, जौन हम मोटको भैंसियो कहि दिहन तुहें, हमें कौन पता रहा कि तोहरे इतना परेशानी है अखिया में। कौनो बात नाहीं है चटकीला बहिनी, अरे जब तोहरे खेतवा में रहन तब तो कहबो नाहीं। ले ले बहिनी खिरवा आपन, ले लियो, जाओ अपने घरे, गलती से तूर उठा है। नाही बड़की जिज्जी, गलती से भले तूर उठा, ले जाओ खाई लियो, का करब? इतना कुल फरा हम और नहीं तूर लियब, हमरे के खवैये है। अच्छा ठीक है बहिनी, तब जाई हम घरा, हम दवाई डारे का अखिया में, पाँच छह मेर का दवाई डॉक्टर दिया है, कहिन दिन में पाँच छह दाईं डारेउ। नहीं नहीं बड़की जिज्जी, तब जाओ डाल लियो, ठिकाई जाए अखिया, देखाए लागे, आपन काम काज करो। हमहू जाई थे, ये चली आन कि लाओ जाई खेतवा देखि आई, और करैला उरैला चार ठो फरा हो तो तूर लाई, वहरियन खेतवा में करैला बोए हन। तब जाओ चटकीला बहिनी, जाओ तूर लियो, हमहू जाई मजे मजे टोवत टोवत पहुँच जाई घरा। देखो भैया बहिनी लोग, हमार चालाकी, यस दिमाग लगावे के चाही। चोरियो किहन, ऊपर से सीनाजोरियो किहन, उल्टा मफियो मांगी चटकीला हमसे। अब चली मजे से घरे छिलके, नमक मार के काट के खाई खीरा। आपन कहानी बताई दिहन, दखिनहिया का कलुआ का पुछबे नहीं की, कि उन्हों सबके नहीं देखात रहा। ले चली थे घरे, बूढ़ो हमरे खुश होइ जइहें। अब बनवारी सुबेरे में कहत रहे कि मोटकी कहूँ से खीरा लौटे, ले जाई तो दे दे, खुश होइ जइहें बनवारी। ई देखो बहिनी भैया लोग, पल्ला कुल खुला है, हमरे मुहारे पे देखाते नाहीं। अरे बड़की अम्मा, चटकीला पकड़ पाए रही तो कुछ कही नहीं। अरे कल्लू, ऐसा आसान है, हम्मे कुछ कहि ले जइहें? ऐसन बहाना मारेन कि उनके हक्की बक्की अपने नाहीं आए। सही बड़की जीजी, कुछ नहीं कही चटकीला। अरे दखिनहा का कहिहैं, अपने हाथ गोड़ जोड़े लागी। तब तो बहुत नीक बा बड़की अम्मा, तू बहुत अच्छा दिमाग लगावत ही, ई खातिर तुहे हम बोलाए रहन। तब उतारो बड़की अम्मा, तब कौन चिंता है। लाओ हसुआ और छिलनी, छिला जाए, नमक मार के खावा जाए सब। आ जौन तू लाए हो टोकरिया भर के करेठऊ, ओका खिरवा का किहो? अरे बड़की अम्मा, ओका घर धराए हैं अपने, जब लका ओराई जाई तोहार वाला, तब हम आपन लेके आए।